आवा, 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 बैठे, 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 बैठे। अरे, उनके पतोहिया के सुनू, जय दिन से आए बे गउने, घरे में उनके झगड़ा मची बा 24 घंटा। हाँ, खाना पानी नाय बनवत बा। का करबू? नई नौसर आए बे, सुंदर उंदर बा, पढ़ी लिखी बा, त खाना बनवे बदे सोचे रही ना आए त हमार खाना बनाए, खाना पानी नाय बनवत, चुप मार के बैठी, बनाइ के देत, आता के गुटुर गुटुर खाइ लेत बा। तब का भले करत बा, एउ त रहिन ओइसे। जब तक साझ रहा देवरानी जेठानी के बीच में रहिन, तई दिन तक ई मेहरारू हरदम नाटक के कोलरिन रहत रही, हमको ये हुआ है, हमको वो हुआ है। पतोहिया आए, वो कुल्हू कसर काढ़त बा। हाँ, हम तो बड़ी खुश बाटी, बड़ी खुश बाटी। भले इससे के ऐसे पतोह मिले त अच्छी बात है। तब धमकियाए रही कि हम कामो धाम न करब, अगर हमें ज्यादा तुसे प्रेशर देबा काम करे के न, तो पुलिस चौकी में केस कर देब। तब से दिमाग ठंडा बा, थर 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 कांपत हईन, नहीं तो रान पड़ोसी अगले बगले से झगड़ा करे बदे हरदम मुंह उठाए रहत रही। हाँ, अब दिमाग ठंडा बा, गुटुर गुटुर आए रहिन, रोवत रहिन, "हे बहिनी का करी, हे बहिनी का करी, हमार पतोहिया रहब मुश्किल कर दिया, पुत के बियाह ना किहे, पुत के सासत किहे।" हम कहे, "पुत के बियाह ना किहे, पुत के सासत अपने मना में कहे, उनसे ना कहे, उनके त हाँ बहिनी, हाँ बहिनी कह दे, अपने मना में कहे, जैसन तू रहू वैसे पायो हऊ। इहे कुल तो तू पहिले किहे रहू, तो तोहार करम कांडवा लौटा बहू है।" तब इहे कुल बा। बहुत दिन से आवत ना रहू, कहाँ गए रहू? अच्छा, अच्छा, बेटवा के यहाँ गए रहू। और तोहार पतोहिया बा भले? अच्छा, अच्छा। नाही, हम तो बियाह करवइया बाटी है बेटउआ के। देखा, दुनिया के पतोह देख के तो हमहू डेरात यही, का बियाह करे। लेकिन चला, बढ़िया रहे, बियाह हुआ करबे, तोहन बुलाओ। हाँ, जात हो, ठीक बे, चला, चला आओ, आओ, कबो फुर्सत रहे तो आओ, तोसे मिल ले, बात उत कर ले। चला, चला, गोड़वा धइ दे तोहार। चला, चला, चला बहिनी।